ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मारी मारी के घुमाई पूरा गौआ राजा जी, मारी मारी के घुमाई पूरा गौआ राजा जी। अरे बहिनी, कहो ना, जब भाई के अपने बियाह रहत है, इतना खुशी रहत है कि का बतावे, खुशी के मारे कौनो चीज काम नहीं अगौता था कि इतना हौसला रहत है। हमरे भैया के बियाह है, हमार भौजी अइहैं, कितना हौसला रहाला नहीं, भाई के बियाह रहाला तो। आ जाई बहिनी बनवारी के ले ले, कम से कम एक ठो लेहंगवा तो ले ले अपने भैया के बियाह में। सभे अपने भैया के बियाह में लेहंगा पहिरत है, हमहू अपने भैया के बियाह में एक ठो लेहंगा ले ले, हमहू पहिर ले अपने भैया के बियाह में। बनवारी कान कहाँ गए नाई, या कहत है कि चली लेहंगवा लई दे अपने मोटकी खातिर। हमार मोटकी का पहिरी अपने भैया के बियाह में? लेकिन हमरे बनवरिया तो कौनो काम अगौता नाई ला, जब तक ओका फरमाइश ना करो तब तक। अपने पैंट बुशर्ट सियाए लिया है, ससुरारी एक ठो कोट पहिले है, अपने तो पहिरी लिए, लेकिन हमें नाई कहत है कि तहूँ ले ले मोटकी, ते का पहिरबे अपने भैया के बियाहवा में। नैहरे मिला है तो नैहरे धोती अब पहिरा तो गाँव भर के मनई काव कहिहैं कि है तो जौन नैहरवा पाई हुआ सड़िया पहिरे ही अपने भाई के बियाहवा में। एकरे ससुररिया वाले एक ठो एकरे खातिर सड़ियो नहीं सुध खरीद दीन, एकरे भैया के बियाह है तो। बुआरी किहन अबे बनवारी अइबे करन तो चलन लेहंगवा खरीदी दिया हमरे खातिर। लेकिन बहिनी, हम 10,000 से नीचे के लेहंगा तो लियब नाई। जानो कुल भैयन के बियाह होई गई है, हमार छोटका भाई बचा है, एनहू बियाह है, तो अब पक्को भाई बियाहवे नहीं करी, तो कम से कम एक ठो लेहंगो ना ले, सबसे पेट पोछना भाई हुआ तो। रे बनवारी, कहाँ गए हो? चलो कम से कम बजरिया समय लेहंगवा हमरे खातिर खरीद दियो, का हम अपने बाबू बियाहवा में पहिरबा अपने बिरना का? अरे मोटकी, काहे सोचान बैठी है रे, गलवा फतवा दे के, का बात है? अरे हमार बनवारी आई गए हो, हम तुहे का गोहरात रहेन कि हमार बनवारी आवा, चला कम से कम बजरिया समय खातिर एक ठो लेहंगवा खरीद दिया है, कब से बैठ के हम तुहे अगोरी थन। अरे मोटकी, का करबे लेहंगा रे? अरे बनवारी, सभे लेहंगवा पहिरत है, हमरे बाबू बियाह है, तो एक ठो हम लेहंगवो ना लेई, और चलते नहीं भला भाई, एक ठो हम खातिर लेहंगवा खरीद दियो। तोरे बाबू के हर साल बियाह पड़े, तो हर साल हम तोरे खातिर 10,000 के लेहंगा खरीद दियई? को साल अतरा था कि तोरे नैहरे बियाह ना पड़े, हर साल पड़त है, हर साल 5,000 के, 6,000 के साड़ी लियत है, तो उहे कुल सड़िया धरे है पहिर के, नुपकाए नहीं लियत है अपने बाबू बियाहवा। तोर माई इतना कुल लड़किया पैदा करे हिन, हर साल बियाह पड़त है, तो हर साल हम तोरे खातिर साड़ी कहाँ से लाई दियई लेहंगा? अरे बनवारी, ऐसन काहे कहत हो? तोहरे तो जैसा कौनो चीज अगौतबे नहीं करला कि लई दे हमार मेहररुआ पहिर लिए। तोहरे जैसा हौसलवे नहीं रहला। सबके नहीं ससुरारी बियाह पड़ला, सबके मर्द रहना हौसलाए जाला कि हमरे सारे बियाह जावे जावे, लेकिन तोहरे तो शोक समाई जाला भला भाई कि हमरे नैहरे कौनो काम पड़ जाला तो। ऐसा कुल के मर्दवे 10-10 हजार का, 20-20 हजार का लचवा लेहंगवा लई दिया था। तुहा तो हम 5,000 का ले कही थन, तवन तोहार हार्ट अटैक आइगा जैसा चिंता मारे समाई गयो। अरे मोटकी, तोरे नैहरे हर साल बियाह पड़त है रे, हर साल तोरे घरे नहीं बियाह पड़त है। और तोर माई कितना लड़का पैदा करे कि इतना हर साल ये बियाह करती, लेकिन खत्म नहीं होता तोरे नैहरे बियाह। जब सुनो तब करे नैहरे बियाह है, हम्मा खाती है चाही, हम्मा खाती हऊ चाही। अरे बनवारी, जवन कहो तवन कहे, लेकिन अब ई बात कहो भर ना, नहीं तो तोहार अक्को इज्जत हम राखब नाई। हमार माई पैदा करे ही अपने बल पे करे ही कि तोहरे बल पे? अक्को शादी बियाह अगर कई देते हो तब तो और कहते हो, कहो एक ठो सामान लइके दियत नाई हो, और कहत हो कितना कर माई पैदा करे ही, तोहरे बल पे करे ही हमार माई। ओकरे बौसा है शादी बियाह करे को कई लेथी, तुहा हम्मा खातिर एक ठो साड़ी ले दिया पड़त है, तुहा इतना भारी लागत है, कैसे दे देबो कि एक ठो दे दे, हमार सलियावा ले लिए, हमार सरहजिया ले लिए। चुपाई मार के चलो, हम्मा खातिर लेहंगवा ले दियो, नहीं तो अब देखो तोहरे मुड़िया के बरवा कुल बीन लेबे। हमरे नैहरे जब कौनो काम करला तब ही दहिजरा पूत का शोक समाए जाला। दहिजरा पूत जैसे कई साल का बेरबिया होई जाला, खोखे ढाके लागला, ओसे पहले तो इहे जाए लागला। जब अब्बा बहिनिया किहाँ जाए पड़त तो बहिनिया 20,000 के मांगत सामान, तो बहिनिया किहाँ लइके चला जात दहिजरा पुतवा। लेकिन जब हमरे नैहरे पई तो दहिजरा पूत का यही मेर शोक समाए जाला। हमरे बहिनिया कुछ कहे भर ना मोटकी, नहीं तो बस तुआ झोटवा उखाड़ के हम मारब। महीना नाई बीता था, तैसा साड़ी ते लिए थे। हमार बहिनिया का आवत ही लिए रे, इतना धन संपत्ति ते लिए है। हमार बहिनिया तो आवत ही, तू साड़ी पर जाती है, अब का हमार बहिनिया लिए थी? काहे ते हमरे नैहरे कहे रे, काहे ते हमरे महतारी कहे? हमार महतारी तोर के लागत ही, भौजाई लागत ही, का ते ऐसा कहबे हमरे महतारिया? भौजाई लागल है तब्बे कहल ना, हमार सास लागत हिन तो हमार कहे के अधिकार है, तब हम कही थन। अच्छा चल चुपाई मार के हम्मा खातिर लेहंगवा लई दे, नहीं तो बदिया तोर हम का करी थन, अक्को करम तोर हम छोड़ी थन। अरे चल रे मोटकी, चल, का इतना करकरात है, तनी भर कहे नहीं दिहन ते इतना तेज करकराही लागे। चल तोरे खातिर हम 20,000 का लेहंगा तोरे खातिर लई देई, तोरे मुंह पे मारी हम 20,000 का लेहंगा। चल दहिजरा पूत, चल देखी था तोरे 20,000 का लेहंगा ले भरी का औकात है। चल, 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 20,000 का हम खातिर लेहंगा लई दे। अभी तक तो कहते हैं ला 5,000 वाला लई ली, लेकिन अब तोरे बात पे हम 20,000 वाला लेहंगा लेबे करब दहिजरा पूत। और चल हम खातिर 20,000 का लेहंगा ते लई दे। हरवा के लई दी? हरवा तोर दादा लई दे, हरवा चल लई दे हम खातिर 1 लाख वाला। हरवा जा अपने बापे महतारी से माँगे, हरवा लिए भरी खबरे करिया जा नाई है, जानी कि नाई रे मोटकी, हरदम हरदम तोका खातिर हार लई दी, साड़ी लई दी, लहंगा लई दी, हमार कुल कमाई तोरे ये पोशाकवे में तो जात है। का करे, दहिजरा पूत बियाह करे रहे रे, जब तोका कुछ पहिरावे ओढ़ावे के नाई हौसला रहा तब? रंडुए रहे होते अकेले, नाई ले दे परत कुछ हम्मा खातिर। बियाह करे रहन कि आओ तू हमसे कर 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 बाजो मोटको भैंसियो। अच्छा चल चुपाई मार के हम्मा खातिर 20,000 के लहंगा लाई दे, जैसे ते कहे तोरे मुँह पे 20,000 का लहंगा मारब, वैसे चल आज लइके लहंगा 20,000 का हमरे मुँह पे मार, तब जानी ते मर्द हुआ असली। ठीक है चल मोटकी चल, तोका हम 20,000 का लहंगा लई तब मोटकी भैंसिया। चल बनवरिया दहिजरा पूत चल। आओ दीदी बहिनी लोग, लहंगा लई लो, शादी ब्याह में पहिरे वाला लहंगा लई लो। अच्छा अच्छा फैंसी मॉडल लहंगा लई लो, फैंसी मॉडल लहंगा दीदी बहिनी लोग। अपने भैया बाबू के देवर के शादी में पहिरे वाला लहंगा लई लो। अरे बनवारी, यहाँ बड़ा बढ़िया बढ़िया लहंगवा मिलत है हो। आ देखते नहीं नजरिया नाई काम करता, इतना बढ़िया बढ़िया लहंगा है। अरे मटकनो बिन का लहंगा देखे हो, अंदरवा देखती हो नाई, दुई तल्ला के रूम है, पूरा रूम में लहंगवे लहंगा भरा है, लइटिया बरत है, जाओ देखो, नजरिया काम नाई करत है। अरे हाँ बनवारी, कहो ना हो, दुकान में तो लइका हो बहुत बढ़िया। जवन मेर मना करे तवन मेर लहंगा लइ लो, कुल मॉडल के लहंगा है, फैंसी मॉडल के, जवन मेर हेरो लहंगा तवन मेर। अरे हाँ दीदी, भैया, बाबू, बहिनी लोग, का चाही बताओ जल्दी, का चाही? अरे भैया, लहंगावा तो देख के नजरिया नाई काम करत है, मना कहत है कुल लहंगावा लइके चला जाई अपने घरा, इतना बढ़िया बढ़िया लहंगा राखे हो। अरे बनवारी, तनिक हम्मा अगवा जाए दे हो, तनिक अगवा से हम देख ले लहंगावा कुल। अरे मोटकी, का नाटक करे है रे, उते ना अगवा से दिया, का ते नाटक करे है? और जवन मन करे तवन लहंगवा लेते नाई, बहुत कातरे तोरे हिम्मत नहीं है, हई नहीं है, हऊ नहीं है। अब बदिया के 20,000 का लहंगा ले दी था, अब्बा लइके लहंगा तोरे मुँह पे लहंगा मारी थन तोरे बाती पे। अरे बनवारी, देख के नजरिया नाई काम करत है हो, यहाँ ना झगड़ा करो। घरा नाई जानते हैं कि हमार बनवारी इतना बढ़िया दुकानी पे हम्मा लइके आई हैं, ई नाते हम तुमसे झगड़वा करत रहन। ये कुल मेर लहंगा हम हेरत रहन अपने मझिल के भैया के बिहाव में, लेकिन लै नाई देत रहे हो। आज तो आई है ना, आज तो लेबे करब लहंगवा। अरे भैया, लहंगवा कितने कितने के दियत हो? बड़ा बढ़िया बढ़िया लहंगा है। अरे बनवारी, एठू हमरे भौजी खातिर ले देते हो, ई मई के लहंगवा। हमरे भतजिनिया खातिर एठू ले देते हो। मना कहत है कुल लहंगवा लिहे जाई, और जितना पहुनिया आवा, उतना पहुनियन का एक एक ठो लहंगवा दे दे, सब ये लहंगवा पहिराए। अरे मोटको भैंसियो, अभिन तक कहत रही अपने खातिर लियाबे, और सबके हम ठीक कर लिया हन, सबके खातिर हम लहंगा ले दी, तोहरे भौजी खातिर, तोहरे भतीजिन खातिर। चुपाई मार के अपने भरी के लहंगवा ले लियो, नहीं तो तोहार झोंटवा उखाड़ के हम ही मारब। अरे नाही हो बनवारी, ऐसा मजाक करत हैं, कहन देखी हमार बनवारी का कहत है। अब भैया हमें लहंगवा दे दियो, जौन सबसे बढ़िया लहंगा हुआ, अपने भैया बियाह में पहिरे खाए, इतना बढ़िया लहंगा दियो कि हम ही भर देखाई। अरे भाभी, टेंशन ना लियो, तुम्हें इतना बढ़िया लहंगा फैंसी मॉडल दे दियब कि तू जितने मोट हियो, उतने बढ़िया तोहरे दहिया पे लहंगवा लागी। अरे बाबू, काहे हो तू हम्मा मोटकी कहत हो, बिन हमार बनवारी भर कहत है, तू ना कहो हमार भैया। लहंगवा देख के तो आज हम्मा केहू के मना नाई कहत है कुछ कहे के। अरे भौजी, इतने लहंगवा देख के ना बौरा हो, अंदरवा देखो कितना बढ़िया बढ़िया लहंगा है। अरे भौजी, बताओ, जौन मॉडल तुहा हम अंदरवा से लहंगा निकाल के दे देई, देखा तो हमरे आगे पाछे इतना मनई लाग है। हमार कुल आदमी हो काम करे वाले, जवन कहिलन तवन लइके लाला सामान दिया ला। अब बताओ, जवन मेर कहो तवन फैंसी मॉडल तुहा खातिर लहंगा निकरवाई देई। अपने मनई हो, तनी बढ़िया लहंगा अच्छा दाम में दे दिया बाय। अरे हाँ भैया, जवन बढ़िया लहंगा होई वो हमें दिया हो। अरे भैया, एक मोटकी के लहंगा ऐसन दे दियो कि चले तो बहराए पर मुँह के बले। बहुत लहंगा बिना बौरान दे दियो एक लहंगा 20-25 हजार वाला। अरे भैया, तू टेंशन ना लियो, हम ऐसन मेर लहंगा भाभी दे दियब कि चल ना पावा। इतना गढ़ू लहंगा, इतना बढ़िया लहंगा दे दियब, देखे वाले तो देख के ललचइहें, लेकिन पहिर लिहें तो हाली चल नाई पइहें, परगवा नाई फान पइहें। टेंशन ना लियो, जवन मेर हेरबो तवन मेर हमरे दुकानी पे लहंगा धरा है। ठीक है भैया, हम्मा महंगे वाला दे दियो, उहे वाला तो हम लहंगवा हेरी था। अच्छा बनवारी भैया, बताओ भाभी कितने में लहंगवा दिए, 30,000 वाला कि 40,000 वाला कि 10-20 हजार वाला? अरे भैया, दे दो हो 20-25 हजार वाला या का लहंगा। अरे भैया, लहंगा तो पैबो, लेकिन 25,000 वाला नाई है, 20,000 वाला है, 30,000 वाला है। दे दो भैया 20,000 वाला या का लहंगवा। तुहें कवन लहंगवा देई भाभी, कौने मॉडल के लहंगा तुहें लाइ देई? अरे भैया, जवन हउआ लहंगवा ऊपरा देखात है कुल कलरवा खाए, हम्मा वो ऊपरा वाला लहंगवा दे दियो। उ लहंगवा कितने का है? अरे भाभी, उ लहंगवा तो 25,000 का है, लेकिन ना तोहरे लेबो तो पाए जाबो 20,000 के, 22,000 के। अरे तो का भा बाबू, 20,000 लगाई दो का 22,000 लगाइबो? आ दई दो 20,000 में, हमरे तोहार भभिये तो होई गाँव घर के। ठीक है भाभी, लई लो 20,000 में, कहाँ कही तो हो, गाँव घर के मनई हो, गाँव घर के मनई के तो मनई काम आवला। और लई लियो 20,000 में, तोहरे भैया के बियाह है, कम से कम हमार सारे तो हैं। हाँ भैया, दई दो, वो दई दो, वो लहंगवा मोटकी के दई दो, मोटकी लहंगवा बिना बहुत बौरान है। ठीक है भैया, वो लहंगवा दई थन, निकाल दे हो भैया, वो लहंगवा 20-22 हजार वाला। आज हमार सपना पूरा होई, आज अपने मनपसंद के लहंगा हम पाई गए। अरे भैया, पैसवा दिया हो, पैसवा ही लागे लेबो कि बाद में लेबो? अरे भैया, का कहत हो, आधा इतना डिस्काउंट कइ दिहन और पैसवा नहीं देबो? दे दो पैसवा, जानत हो लगन चालू है, लावे के पड़त है नया नया माल। ठीक है भैया, हलो पैसवा लइ लियो हो। अरे भैया, पाइ गयो पैसवा, होइ गयो हो तोहार पूरा? हाँ भैया, हमार तो पैसवा पूरा होइ गयो हो, आप लोग अब जाए सकत हो। अरे मोटकी, तोरो पूरा होइ गयो रे कि अभी न अपने भैया भौजी खत्ती लेबे लेहंगा साड़ी? अरे नाही हो बनवारी, अपने खातिर हम पाई गए, अब चाहे केहू लिए चाहे केहू ना लिए, अपने बिरना के बियहवा में पहिरे खातिर हम लइ लिहन लेहंगवा। अब भैया बाबू लोग, वीडियो पसंद आई तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लाग। और हमार लहंगा जरूर बताए, अच्छा है कि हमार लहंगा नहीं अच्छा है। हम पहिरब तो हमरे अच्छा लागी कि नहीं, कमेंट में जरूर बताओ।